जानता है, हमार बात ध्यान से सुनि ल्या। हाँ। बकलोलऊ पहली पहली बार ससुरारी जात हा, हलबुली में जात हा। हाँ। रास्ता में दाढ़ी ओढ़ी सेट कराए लेहा तो जाया। केकै? अरे हमार। तोरे दढ़ियो ना बा। अरे बकलोलऊ, आपै। अच्छा, आपै? हाँ। ठीक है। अब जाने? हाँ। जब हुआँ जाया ना, हाँ, तो गोड़ ओड़ धई लेहा। केकै? हमार। और केकै? तोहार? यही धई चला जाए तो? एकदम बकलोल हा रे, अम्मा उम्मा कै, हुआँ जितना जने रहिहैं सब, बाबू हरे कै। ठीक है। हाँ। ठीक है भाई। और जानता है एक बात? हाँ। जहाँ हमार बहिन भौजाई ओलरी बैठी रहे ना, हमहू फिर वहीं ओलर बैठ गए। कौन है रे? अरे बकलोलऊ, हुआँ जिन ओलरे बैठा, अंते उठे बैठा। अच्छा। हाँ, तोहसे तो हम उबियाई गई। रहे दे तू जाए के, अब एका सब उतारा, समझा? अब हम जाब नइहरे, तबे तू जाया। चला, उतारा। हे भगवान, क्या जुल्म है। हेलो। और क्या लो?